जइहैं। दियर कइ दी बहिनी, उठे में तो जान लिया बूढ़ा का पानी सर से ऊपर गा। फिर घरे घरे गाँव भरे मा जब तक ना सबसे घरे घरे बताए देइहैं कि आज हमरे पतोह दियर के उठी, तब तक उनके खाना ना हजम हुए। यस बाटी बहिनी हमरे बूढ़ा एक जनी जौन। ई महीना मोर बहिनी ना एक्को ठी साल आहे ना स्वेटर आहे कि कुछो हुए पहिन ओढ़ ली सबेरे कि तड़के तड़के उठ जाई। से और ना उठे के मन कहा जड़वा मा। आखिर कपड़ा लत्ता हुए पहिन लिए, आ पहिन के टहल करे, जाड़ा उतरा ना जाना, लेकिन नाही बुढ़िया के ना मन कहे कि लाओ खरीदी एक ठी स्वेटर साल कबो। अपनी छोटकई पतोहू के ताई हुए त एक दाँव हुकुम डलाए दिए, बस मुँहे से निकार दिए, बस तुरंते बाजार जइहैं। त का करे, बूढ़ा डेरिया है ना करी ताई, बेटौना डंडा डार दे मुँहा मा, ना लेइहैं कुछु कहिए तो। आ हमरे तीन मिला के ताई का लेइहैं, ना हमार मनसेधू कुछु बोले, ना ललकी के कुछु बोले, ना दखिनहवा के कोनो मनसेधू कुछु केहू बोलबे नहीं करता। तो बूढ़ा के कौनो उहे नहीं ना, हमें सबका तैसे लाते के तारे सारी जिंदगी केहे बाटी करत चली आवती हैं। ऐसी हैं बूढ़ा टूढ़ा। खटिया पे पहुड़िन होइहैं उनके रानी सरंगा। खटिया पर से उठी ना होइहैं कि लावा चल के टहल बूत करा ली, जल्दी होइ जा सबके साथे मिलजुल के। बहिनी कबो ना उठतै, कबो सबेरे उठ जाए। हमार त यस जीव राम भे कहत है उबियाइ गबा, ये मना कहत घर छोड़ के कहूँ के भाग ही जाई। सही में कहत ही हम। अरे राम हो, अरे माई हो दैया रे। जाए बहिनी, यही बिस्तरा में से निकसे ना हमार कहत रहा, मला का करी। भतार काटी पेशाबियो बहुत जल्दी जल्दी लागत है, यही से उठे के परा। हम तीन चार दाँव उठे के परत है मोर बहिनी, इतना तैसे मारे ठंडी के काट दियत है। बरफ परती है, हमें लागत है जड़ात है बहुत। सब टहल होई जाए, चाय पानी बन जाए, तब वही लागे उठियो आँख मींजत भतार काटो। हमसे सबसे कहे के हिम्मत ना परे कि लावा चहिया बनी हुए तो दई दिया। बूढ़ा से कहिए, बूढ़ा से, "अम्मा, चहिया बनी, हमहू पीबे चहिया, तू पी लीही?" भतार काटो, बूढ़ा से जइहें से फियाए, बूढ़ा से नेपा जइहें। ए मनई तो हिम्मत ही ना परे उनका। हाँ? आज बहिनी सोच के बैठ गए ही कि आज यस चाय बनवाओ कि चाय बचे के नाय चाहिए एक्कौ। बस इतने बने कि सबही पी लिए, बस भगवाला खाली। कह दिया बहिनी चुक, का करी हम, जा सोवा। अब चाय चुकी पाए, अब नाय ना, नहीं बना के पी लिया तोरे गरज हुए तो, समझियो? ऐसे ना कहन तो आज कहीं फलानी का कहत रही, बहुत होई गए खेलारी। अभी खेलारी हमसे देखा देख नाय जाती है। बनिया तो कह दिया बूढ़ा से, "हे बूढ़ा, आपन नौकरानी बना सकत हूँ, सबका ही ना है, दुनिया भर के हम ठेका ले यही, समझियो? तोहरे लाते के तरे रह सकी थी, सबके लाते के तरे ना रह सकी थी हम।" कह दिया थो तो रही, नहीं तो हमार बांट दिया, हम अलग हो जाबे, हम बनाए खा लेब, अपन काई खा लेबे, क्योंकि आगे भीख मांगे ना हउबे। ऐसे ना आज बूढ़ा से कहन तो हमारा बड़की जीजी नाव नाही है, नाही तो ए भतार काटो हमका सबका, हमका ललकी दखिनाही का एकदम से ऊ होई गए बाटन के नौकरानी, हम नौकरानी बनाए लेहे बाटी कुकुरियो। निहा दिया बहिनी, खाई आपन कमाई, मारी पटैतन के आड़िया रे, तो उहे निहा दिया है। अच्छा, तो अबहीं के जानन हिया कवन खिचड़ी पाकत बाटे। अबहीं के जानन बहिनी, का करे का उठी हुई त पेशाब करे हम, तो का करे का हम जानित कि हिया कवन गुड़ पाकत बाटे। ई निहा दिया है बहिनी, ऊपर से राम राम, अंदर से कसाई काम। ऊपर से बोलिहैं सब जनी, अंदर अंदर गरियइहैं हमका। चला, चला मोटका भैंसिया, घबरान काहे बाटू? आ जाई तो, आज अब्बा बूढ़ा से कह दी थी कि आज घर में चाय बनी जाए तो आज खैर नाई ना। आज बूढ़ा से कह दी अब चाय बने के नाई चाही, इहो बताए देता है। जात ही अब्बा यही लगता है। सारा धन लइके आई है, तब आई यही इनका कार करे हम, मोटका भैंसियों का बनाए के खवावे आई यही। अतरा तरा हमार बाप महतारी बियाहे में हमरे दिहिस चार चक्का, 50,000 बरिच्छा, 1 लाख लगन, और जौन दिहिस टीवी, कूलर, फ्रिज, पंखा, वॉशिंग मशीन, अरतन बर्तन, चार चक्का, स्कॉर्पियो, जौन दिहिस एके बाती न लगिया। हमार मनसेधू 1 लाख के महीना कमाए, सारा तो हमरे खात ही है। तो हमरे लाते के तरे न रहिए भैंसिया, का हम इनके लाते के तरे रहबे? जा मोटका गदहेऊ, आज देखित कैसे चाय बना के पियत हो, चिंता ना करा, आज तो तुमका हम देखाउब आपन खेलारी। जनी केतरी देर बड़की जिज्जी बर्तन मजिहैं आज। हियाँ हम चूल्हा बार देहन, चूल्हा सहित के। दखिनाही गए दूध लावे, कहेन लौती भगोलवा मांज के तो चहिया बनाई दे जल्दी से, नहीं अबहिने घाम खुल जाए, बूढ़ा बहुत अचार बांध देंगे। जाई देखी तो कहाँ बाटी बड़की जीजी। ओ बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे बर्तनवा मांजू कि नहीं? इनी जरे जाए गुस्सा के मारा, बैठिन रहि गएन, बरबराते रहि गएन, बर्तनवा न मांजन। हमरे ललकी गोहरावत बा, अब चहिया टाइम बोलबो करे, भगोलो ना साफ बा भाई। ये है ललकना, अब हम जात ही बुढ़ंचो के लगे। अब्बे बताई थी बुढ़ंचो घबराए ना, जब उनका गियर में ली थी। आज चाय बनाई के पी ली, मोटकन भैंसे गधे तो कहीं हमरे मारा। चिंता ना करे। बड़की जिज्जी बर्तनवा मांजी की बैठी रही यहाँ लइके, कब से सुहुरावत यहाँ तू। बड़की जिज्जी भाई हाथ ना लगायू बर्तने में तू। हम चूल्हा सइत के बार देन, हमार चूल्हा भकभकाए के बरत बाटे। हाँ बहिनी ललका, तू हम मांजी ता, तू धोवा ले जल्दी भाग चला जा लइके हो। का करी अब देरी होई गए तो। का बड़की जिज्जी, हम नाही जाए इतना देर लागे, नहीं तू का नवई कही त हम अपने मान के अब लग उठाए लई जाई बर्तनवा सब। दुलहिन, हाँ तो बड़े सुबेरे उठ गए बहिनी। उठिन यहाँ तो गोबर तनिका बहिनी उठा दिया तू, लई जाइत हम पाथ लीद की जौने कंडी। नहीं तो केहू उठवैया ना रहा भाई, तक लखत रहन खड़ी होई के। ले आए, आए गए उठाए तो देबू तू। बूढ़ा टूढ़ा, एक बात बताई, तोहार गोबर काहे उठावे ना आई हई हम, समझू? इतना हमार बाप दहेज दई के बियाह किहिस, तोहार सरिया का गोबर बहावे ना आई हई हम, एका जान लिहू। अरे बेटवा बियाह किहिस हमरे साथे त करार कई के किहिस जानी बूढ़ा कि चला हमरे घरे, तुहे कुछु करे के नाई, सिर्फ खाए के बाय, आ पहुनी रहे के बाय, और कौनो कार करे के नाई ना। त का करे हमका कहत या गोबर उठवावे का? इतना दहेज लइके आए, गोबर उठवावे ना आई है तहार। तोरे तीन पतोह बाटी, उन्हें बला ले भिखारी के घरे के बिटिया। हाँ? आर मन से तू 50,000 के महीना कमात है, समझियो? तो तोहार हम गोबर काहे ना आई है, एका जान लियो, आज के बाद हमका ना कहू कुछु करे का। बात और हमार ध्यान से सुन लिया बूढ़ा कान खोल के, जवन तोहार तीनों पतोह भिखमंगा के घरे के बिटिया यही है, और बहुत ज्यादा हमारे बारे में हमार बुराई बतलाती हैं, पीठ पीछे जवन हमका गरियावती हैं ना, उनसे तनिका कह दिया सुधार लिए आपन मुंह, आपन जबानी, नहीं तो हम जबान जौन है बंद करे बहुत जल्दी जानी थी। दुलहिन, अरे तुहका का होइगा बहिनी, आखिर काहे के तनी ऊंची आवाज में बात करती है बहिनी? का भवा, केहू कुछु कहिस का? आज तक तो हमसे ऐस ना बोलत रहू, आज तू काहे ऐसे बोलती है बहिनी? सुना बूढ़ा, हम काहे ताए गुस्सान ही अपने तेज से। पहिल बात तोहार हम गोबर उठवावे ना आई ही, हम तोहार नौकरानी बने ना आई ही घर में। चाहे इच्छा हुए राखा, इच्छा हुए पठाई दी, हम चली जा अपने मनसेधू के लगे परदेस में। एका तुम्हें बता दी था और आज। और दूसर बात, अपने पतोहन का कह दिया, हमार पीठ पीछे बुराई न बतलावा करें, समझियो? गर्ज हुए बनाए के दिए खाई, और नाही तो सब जनी कह दिया अपन अपन लइया बोरी बिस्तरा खुसुक लिए हियां से, समझियो? एका तू काल बताई दे, बूढ़ा कान कैलू, ध्यान से सुन लिहू। आर पतोहिया मोटकी भैंसिया काव बतलात रही हमरे बारे में, काव भुनभुनात रही, जानती है? उ तो हम उठन पेशाब करत, सुने नहीं, सुनबो न करित। भुनभुनात रही बहिनी उ मोटकी भैंसिया, तुहुका का कहिस? बतावा तो हमें, चल तब्बे मोका भतार काटी के आज भद्दरे उतारब। घबराए न मोटका हथिया हुए, बहुत जौन खाए खाए चर्बी आनी है। हथिया जौन बाटी, कहतिया है, चलता ही आज इतनी चाय बनाओ कि थोर के बनाउब। और सबका दे दिया, सबई पी ले, बूढ़ा के दे दिया, पी लई है। और वही लागे जब उठिए कहे चाय लात, कह दिया चाय चुक गए, तोरे गर्जिया जा बना के पी लिया। बताओ ले, हमरे मनसेधू कमाही, हमही के कहा दिया तोरे गर्जिया जाके पी लिया, हमरे गर्जिया तो हम जाई पी ली हो। अतरा इनके सबके जबानी होई गए बा तेज। अच्छा, ये भैंसिया हथिया यस तुहका कही ही? तोहरे मनसेधू इतना कमात है, उनका तीन जनी के मनसेधू का कमात है? 5000 रुपल्ली महीने में दे दई है वे। उ छिन्नी काटे, वही उतना में सब जनी फूली उतिरान बाटी हो। चला अब इनके बताई था सब जनी के जौन बतावत ही है कि चाय बना के पी लिया और उनका न दिया। चला तो देखी का कहती हैं। छोटकना बेटवा हाथ ना लगावे, तो सब जने के गाँड़ लखनऊ से देखाई जाए। जौने सब जनी हियाँ प्रधानिन भई बाटी, टणुआरिन भई बाटी, हमरे पतोह का बताओ ले, ऐसे बोले पीठ पीछे। चल बहिनी, चल अब्बा, आज तीनों जनी का आज भद्दरा उतार देब, आज खाए के न दियब सारा दिन, घबराए न। जौन बैठे बैठे खाती हैं, दुदुआती हैं। एक छोट गोबर काढ़े का ना कहा एक्कौ जनी का। वही घरही मा तीन का तीनों जनी लाग रही हैं। मिलाए के बूढ़ा हम कुछ जानित ना, आज चाय बने के ना चाही घर मा बस, और हम कुछ ना जानित। नहीं चला तौ, चला घर त चली देखी त कहाँ बाटी माई हरे, काव करती हैं। ए घरही बैठे बैठे दहा कच्चर जौन लगाए रहत भौजी हरे। चला देखा, चला देखा बूढ़ा काव करती हैं तार तीन जनी भवानी। अब बड़की जीजी, अपने सबही चहिया पी लीन जाता, कचौरिया खा लीन जावा जाता। यस ना हुआ बुढ़िया आवे त खइया से लगाए दे अपने सबके जियरा का। आय बड़की जीजी। चुप रह दखिनाही नहीं के। आज जितना कुल नाश्ता बनवा, यक्को छोड़े के खाई लिए के बाय सब, यक्को छोड़े के नाय बाय। जवन ये बूढ़ा के जौन लाडली पतोह बाटी ना, ये बहुत अपने सबका नौकरानी बना ले बाटी। जा आज उन्हीं के साथे आज बूढ़ा झुरई है। आज दू जने के झुरवा लिए के बाय, खाए पी के सब चापर। जा सोवे भतार काटा जौन आई बाटी टणुआनी रजवारा घरे के बिटिया। बड़की जीजी, बुढ़ियावा मचा दे तांडव अगर न पाए खाए का। एका जान लियो जवन दशा सोच ले बाटू मारे अपन सबका जीना हराम कई दे। भतार काटू नहीं के सजई लखा, हम चलता ही खाए, अब तू बैठी रहा दू जनी। या देखो बूढ़ा, देखो, देखो अपनी पतोहियन का दशा। देखो कैसे बना बना चाय आ कचौड़ी हुरी जाती है। देखो तेरे पतोहियन का सहूर आई। परात ले ले परस परस बैठ गए बाटी सब जनी। देखत ही दुलहिन, देखत ही, तू घबरा ना, आज इनका तीनों जनी मस्ती झाड़ लियब हम, चिंता ना करें। बहुत एक घर में बैठे बैठे खाती हैं, दुंदुआती हैं। आज चलें, आज इनका धूपब, आज इनका तीनों जनी का वही घामे में चल के आज बैलाई चाहिए रगड़ी थी। ये अपने मन के भय बाटी है, बतावा। तीनों जनी बनाए ली, बना के लेके गुचिया ले बैठ गई। ए मनई का ना पूछी अक्का। खा बूढ़ा लखा दे, ऐसे करब तोरे साथे, घबरा ना तू। भगवान, बुढ़िया त लखती है बहिनी, अब का करी दादा। ये ललका जिज्जी हमारी तो बगलिए खड़ी बा, बुढ़िया, अब का करी हम दादा।